पतोहिया रे, कुछ बात करे का ना है। हाँ सासू मम्मी जी, बोला ना, हमरे पास बैठो है ना। आई था, आई था। अच्छा, अच्छा, या वाहे वाला तो बक्सा है, जौने में यहाँ चीज बत्ता रखी है, तुम्हारा सामान अमान। हाँ सासू मम्मी, ये में जौन है कि सामान अमान सब रखी है, आ जौन नैहरे से मिली है, जौन ससुरे से, दोनों सामान सब रखी है। आ ई में यहाँ साड़ी कपड़ा लत्ता धरी है, त सोचे रहन कि जेठानी दीदी आवे त बदलवाई दिए कौन साड़ी पहिरे वही रख हवे। अरे आई जाए बे बड़की पतोहिया, ती काम वाम करत हवे, आई जाए। बच्चा पतोहिया रे, एक बात कहे कान है। हाँ सासू मम्मी, बोला ना। का है ना पतोहिया, तो अबे देख, अबे नई नवेली है, तोरी उमर से हमरी उमर से बहुत फर्क है। हाँ, हाँ, वो तो हइये सासू मम्मी, जतना तुमका तजुर्बा है, वतना हमका पंचन का कहाँ आवे है। तो का कहे सासू मम्मी, बोलो ना। तो कहित रहन ना पतोहिया रे कि जौन चीज बत्त दीना है, उ सब हमका दई दे, आ अपने जौन बक्सा में यहाँ धर ले, ताला बंद कई दे, आ जतही शादी ब्याह में यहाँ कहूँ जाक होए, तो हमसे मांग लियावा कर, बड़की पतोहिया का हमहिन धरे है ना। हाँ, तो तोरी धर दई, अपन धर उठाई दई, काहे से कि गाँव में यहाँ चोर वोर आवत ही ज्यादा। अरे सासू मम्मी, चलो अच्छा ठीक है, जब जेठानी दीदी का रखे होता फिर हमारी रखी लियो, लेकिन सासू मम्मी, हमार जौन है कि अम्मा जौन है झाला बनवा के दिहिन बड़े बड़े, वही हमारी याद है, उनका देखी तो अपने अम्मा का याद आवत है, उनका देख के हमारे दिल में बहुत सुकून मिलत है। तब ई जौन झाला हवे उनका हमारे पर्स में धरे रह दियो, बाकी और सब जेवर ले लियो, धर दियो। अरे पतोहिया, बात का समझा करो, हियाँ ना झाला ना झुमकी, जब कहीं जाक होए जही से, तोहिका जाक होई कहूँ तो हम दई द्याबे निखार के। झाला वाला जतनी कुल नैहरे के सामान मिली है, अंगूठी अंगूठी झाला मिला है नैहरे से, ई सब चीज मिला है, जंजीर वंजीर चेन when, ई सब दई दे हमका। आ हियाँ से जौन भेजायन है, वह कुल दई दे, दोनों का दई दे, हम धई लई। ऐसे नहीं ठीक है, हियाँ धरब। आ तो अबे तोहिका इतना तजुर्बा नहीं ना हमारे गाँव का, हियाँ बहुत चोर चंडाल लागत है। अच्छा ठीक है सासू मम्मी, जब कहत हुए है तना तो फिर ले लियो, नहीं तो मामन रहा के हमारी मम्मी जौन झाला दीन उनका हमरे लगे रखे रह दियो। ला हम निकाल ली बक्सवा से, यही में तो रखे हैं सब। अच्छा यही वाले झुमका ही का अम्मा जौन तुम्हारी मम्मी बनवा के दी? हाँ सासू मम्मी, यही वाले जौन है झाला ही, ई खातिन कहित रहे इनका हमका दे दे तू, बाकी अपन एक दिन सब चीज बत धई ले तू। ऐसा है ना पतोहिया, अबे तो जानत नहीं हियाँ का सिस्टम। हमका धरई दिए बड़की पतोहिया के एक एक चीज बत्ता हमहिन धरे हन। जे कहूँ नेवता हकारी जात तो हम दई देत है। कौनो टेंशन नहीं, तो महतारी जैसन, हाँ, अपन महतारी जैसन हमहू का मानू, हमरे ऊपर विश्वास करो। धरे रही, अपन जब जाक होई तो लई लिहे कहूँ। ठीक है सासू मम्मी, फिर जब इतना कहत हुए है तो लई जाओ, धई लिए जाए। सासू मम्मी हमका दई देती हमरी मम्मी के झाला तो का हो जाते, लेकिन अब सास आई उनके आगे ज्यादा कुछ बोली तो नहीं सकी थी। अले देवरानी, खाना खाए लियो। अरे आप भी बैठो ना दीदी, खाए लियो ना साथे। अरे हम खाए लिया बहनी, तुम खाए लियो, सब घर भर खाए रहे, हम कहें तुम परसी के दे आई। आ सुना, चीज बात तो दई दिया सासू अम्मा कहिया। हाँ, अब कहिन कि सारी जतनी गहना जेवर है सब दई दियो, जौन है तुम्हारी जेठानी का रखे हैं तो तुम्हारो रखी लई, हियाँ सेफ्टी नहीं न कहीं, हियाँ चोर ओर आवत है गाँव ज्यादा। अरे बहिनी, दई दिहा, लेकिन अब बूढ़ा कबो जिंदगी में तुमका लौटार के दिया है ना तुम्हारी सास। हाँ, हमारी धर लीन तो आज 8, 9, 10 साल होई गई बियाह है हमारे, आज तक आँखिन नहीं देखाइन कि कई बीत के हमार ज्वेलरी गहना जेवर है, दोबारा हम देखबे नहीं भयन, हम तो भूल ही नहीं गए हैं। फोटो वोटो तो वह जगह जमाने में हमारे खींचे नहीं जाता रहे, तो हम तो भैया फोटो में नहीं देख सकी, तुम्हार तो फिर भी एल्बम एल्बम शादी का बना हवा। ई का कहा तू दीदी, ऐसे कैसे न दिया है? आ कहूँ शादी ब्याह परी, नैहरे ससुरे, कहूँ कौने रिश्तेदारी में परी तो पहिर के जाबे ना। चलो बहिनी देवरानी खाना खाए लियो, वह तो वक्त ही बताई। अबे तुमहू जान जाई अपने बूढ़ा के हाल। वह हाल है, अबे नहीं नहीं, मैं यहाँ कुछ नहीं जानतू, पहले वही सुनाओ, फिर वही पितरी, फिर मने मन उतारी, वह हो जाई। अबे ई जेठानी दीदी ऐसे काहे बोलती हैं? सासू मम्मी तो ठीक है करी नहीं। अरे धई लीन हमारी पंचन केतना गुण सहूर नहीं ना। अबे नई नवेली है ना, वही वत्ती उम्र नहीं जत्ता तजुर्बा सास का है। अच्छी बात है, सेफ्टी से धरी है। ई जेठानी भी काहे बतलाती? चला वही हम खाना खाई लई। ओ मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। का अम्मा, छोटकी भौजी से गहना जेवर मांग के धर लिया कि नहीं? अरे बिटिया, तोय का जाना से रे? नंबर 1 के खिलाड़ी है तो महतारी। हाँ, गहना जेवर मांग के धर लिया वैसा रे। जब बड़का का धर लीना तो छोटका का धरबै। तोरे बियाहे में आखिर वह गहना जेवर दोनों पतोहियन का तो दिया का है। ओ मेरी प्यारी अम्मा, अब जल्दी से अच्छा सा अपन दामाद ढूंढ के हमार बियाह करवाई दे। आ जतने गहना जेवर छोटकी भौजी के, बड़की भौजी के हैं, सब हमका दई दे। हाँ, अमीर होई जाबे ससुरे में जाते जात, हमार मान सम्मान बढ़ी जाई। ए, धीरे धीरे बोल बिटिया, नहीं कहूँ सुन लई। जतना गहना जेवर तोर छोटकी भौजी क, बड़की भौजी क बनवाएन, तोहरे समझ के बनवाएन है, नई नई डिजाइन का। उ का इनका ससुरिन कइहाँ? उ तो लौटाई के हमका पता ही रहा कि हम लइ लियाबे, फिर तोरे बियाह हम दइ दियाबे। टेंशन ना ले। हाँ, तोर शादी ऐसा धूमधाम से करबे बढ़िया, आ दोनों पतोहियन का गहना जेवर दियाबे, तोर सास खुश होइ जाई। और तोर ससुरे मइहाँ सबसे ज्यादा तोर देवरानी जेठानी में तोरे मान सम्मान होई बढ़ि के। हाँ। सही कहती रही हमारी जेठानी। अरे अम्मा, प्यारी अम्मा, दुलारी अम्मा, अपनी बिटिया खातिन केतना मुहात। सब लोग दे रहे बधाई, लल्ले का जन्मदिन आज है, मेरे लल्ले का जन्मदिन आज है। पापा की खुशी का ठिकाना नहीं, पापा की खुशी का ठिकाना नहीं, मम्मी जी मगन मन आज है, मेरी मम्मी जी मगन मन आज है। सब लोग दे रहे बधाई, लल्ले का जन्मदिन आज है, मेरे लल्ले का जन्मदिन आज है। अम्मा री! हाँ बेटा, बताओ। अम्मा, खाना दइ दिया ना हमका। अच्छा चलो दइत हबै, चाची खइहैं, चाचा खइहैं, दादी दादा खइहैं, बप्पा खइहैं, तोर सबका बैठ के जब एक ठे खाई ना, तब फिर खा लिया तुमहू साथे। ती रोटी सेक ली रे बाबू। अरे का भा छोटकी, तोर मुँह काहे लटका है? का भा रे छोटकी, का भा? कुछ कहू कहा का? नाहीं जेठानी दीदी, कहा तो नहीं, लेकिन जौन तुम कहतू रही वह एकदम सही बात आए। सास लई लिहिन हमार गहना जेवर, तुम्हार गहना जेवर, अब दिए का नीत नहीं ना। हम बहिने बहिने नंद का अपनी सास का बातें सुन के आए ना। दोनों जनिन का प्लान है कि नंद का शादी करिहैं, तो वही शादी मइहाँ पूरी हमार तुम्हार गहना जेवर उठाए के नंदिया का दइ दिया है। दीदी, तुमका पता है, हमका गहना जेवर से कौनो मतलब नहीं ना, समझे दीदी, कौनो मतलब नहीं ना। उनके बनवाई है सास ससुर के तो लई लिए, लेकिन वही मा कम से कम हमरे नैहरे के, हमरी मौसी के, हमरी अम्मा के, मम्मी के, हमरे बुअन के जौन दिहिन है सब जनी समाने अंगूठी, और जौन हमारी अम्मा बनवाइन है झाला, बुआ बनवाइन अंगूठी, मौसी बनवाइन है लाकिट, तो ई तो दइ दिए हमरे नैहरे के सामान, सबकी यादें आही। बाकी आपन जहिका जौन मन हुआ जौन करत जाए। देखो छोटका, तुम ठीक कहत हो, लेकिन हियाँ कहू कुछ कहू सुने वाला नहीं ना। हमहू खूब खूब कही सुनि के देख ली ना है, आज तक का हमार गहना जेवर नहीं मिला है। जब से बियाहे से मिले एक बार लई लीन बूढ़ा, जब से दीन नहीं, लोकल पहिन पहिन नैहरे जाइत है। वह है ना कि अब बियाह होइगा, अब करिन का सकित है, पानी में रह के मगरमच्छ से बैर थोड़े करे के पड़ी। अब हिये रह के जौन है कि हिये लड़ाई झगड़ा करे से का फायदा? मनसवा इलाके है नहीं, मनसवा सुनती नहीं हमार पंचन के, मनसवा सुनत जौन है कि अपने महतारी के। ए दीदी, आज वही तुम्हें देवर संझा कइहाँ काम पर से, तो इनसे बात करबई कि कम से कम हमरे नैहरे वाली सामान तो देवाई दिया हमका। कौनो फायदा नहीं छोटका, कही सुन के तुम देख लियो। यह कही दिया है कि जौन है कि एडजस्ट करो, और गहना जेवर से कौन माँ का होइ जाई, अम्मा धरे सेफ्टी मइहाँ, तुमसे कहूँ हेरा हेरा जाई। और यह कही दिया है, देख लियो, चाहे लोकल सोकल पहिने रहा करो, सोने चांदी पहिरा में यहाँ ठीक नहीं, चोरन का गाँव है, यहाँ चोरी चमारी ज्यादा होती है, एके अलावा कुछ न सुने पइहो, यह हमहू सुने ना तक का। खाए छोटका रहे दियो, ज्यादा सोचो विचारो ना रहे कि ई घर में। चलो कमरा में बैठो जाए, यहाँ खाब ठीक नहीं, नियत में जेठ वाली खाना खाए जात। हम बहिन कमरा में यहाँ तुमका पहुँचाए दई थे, जाओ। ठीक है दीदी, चलो बेटा, तुम कहीं खाना निखार दई, पप्पा उनका बुला लाओ, जाओ। ठीक है अम्मा, हम जाई तो पप्पा के बुला के लेके आए। बताओ भला, चलो मान लियो ससुरे वाले अपन चीज बतलई लिए, धई लिए, कौनो बात नहीं, लेकिन हमरे नैहरे को बताओ धरी के, अपनी बिटिया कइहाँ बताओ प्लान है, दई दिया है ससुरे मइहाँ, यहाँ कौनो बात है भला? का हुआ काजल? ए काजल। आइ गए तुम, देखो ना। अरे का हुआ, काहे रोए जाए रही, कुछ बताइहो? हैं? तुम्हरे मइके के याद आवत हुआ तो चलो घुमा लाई चले फिर। अरे नहीं नहीं, मइके की याद नहीं आवत, मम्मी से बात कर ली ना वीडियो कॉलिंग पे। यहाँ देखो ना, सासू मम्मी जी गहना जेवर सब रख लिहिनी, कहती यहाँ चोर ओर आवत, हमका दे दिया, हम रख ले। चलो कौनो बात नहीं रही, रख लीन, लेकिन हमरे मम्मी के दीन, हमें मौसी का, हमें बुआ के दीन, मइके के सब सामान रख लीन, या कौनो बात है? चलो अच्छा रख लीन, हम तो दे दी ना विश्वास पे, हाँ, कौनो बात नहीं ना। लेकिन आज दोनों जनी नंद का अपनी सासू मम्मी का सुनत बतलात सुनत रहन कि जौन है कि बियाहे में यहाँ सारी सामान जौन है कि नंद का देवार है। अरे तो यार का फर्क पड़े काजल, दे दिया, दे दिया, आखिर तुम्हार नंद आही, हैं? दिया दिया, लोकल सोकल पहिन लिहो। इतना गहना जेवर का इतना काहे इंपॉर्टेंट देतू तुम पंचे, हैं? का रखा रहत वही मा? खाना खाए के मांगत है? अरे खाना ना मिले तो पेट ना भरी, गहना जेवर मा पेट भरे का है? अरे अब तुम्हार पंचन के शादी होइ गए, तुम्हार निपट गए, और जौन है कि बड़की भौजी के निपटि गा, हमार बहिनी के नंबर है, का दइ दिए दियो अपन, ठीके तो है। और जो तुमका पंचे पहिरे वहिरे के मन होई तो लोकल सोकल पहिर लिहो। तुमका तो कहबे सब कुछ बेकार है, अब जौन करे के हमहिन का करे के परी। तुम मेहरियन के ना यह परपंच हमका नीक नहीं लागत है। अउते आवत मनइन के खोपड़ी खाए लगत है जौन है। ठीक है, ठीक है, जाओ, ठीक है, जाओ, जाओ, ठीक है, अब हमका जौन मन होई जौने करबै। अबे तक का तुम हमका सीधी साधी समझि रहे हो ना, अबे हमार गुस्सा नहीं देखे। जौन जेका मन हुआ जेका करे, हम मम्मी उम्मी के बीच मा कुछ बोला नहीं चाहिए था। अपन तुम पंचे आपस में सास पतोह निपटत जाओ। कहाँ से बोला चाहिए पति देव, कहाँ से बोला चाहिए? अबे जाके पर जाए नेवता हकारी हमरे मइके, तबे बताओ का हुए? हैं? यहाँ कहाँ के गहना जेवर का होइगा तो लोकल सोकल पहिन के अउती। देखी कहीं का फोन हुआ, अरे ई तो मम्मी का फोन हुआ आएगा। हेलो। हाँ बिटिया, कैसी हो? नमस्ते मम्मी। नमस्ते बिटिया, नमस्ते। अरे बिटिया, नेवता दिए का फोन करे ना है, कहूँ पहुँची नहीं पाए रहा। तुम्हार भइवा अइवा इतना व्यस्त है, कहिन कि फोन करि के बताई दिया सबका, सारी बहिनिन कहिया। तुम्हरे भतीजे के मूड़न है, धूमधाम से कर रहे हैं। अपनी सास का बताई दियो, सबका बताई दियो, घर मा चले आवत जाओ परसों तक का। अरे मूड़न कर दिहिन सचिनवा कहिया ठाने है। अरे हम तो बुआ ही, काहे ना उबे मम्मी? हाँ तो ठीक है बिटिया, अपनी सास से बताई दियो, सबसे बताई दियो, दमाद बाबू से बताई दियो। फोन रखी बिटिया, बहुत जगह फोन घुमावे का है अबे हमका। अरे ठीक है मम्मी, टेंशन ना लियो, तुम काम करो, हम सब अउबे काहे ना। चलो ठीक है, हमरे भतीज का मूड़न परि गवा, पहली बार जाए रहन ससुरिया से, अब तो यही बहाने गहना जेवर लइन के रहबे, और एक बार लइ लियाबे तो दिया बनाबे। हाँ, जाई देखी जाए सासू मम्मी का करती, मांग के धई ले, कह दे परसों जाए का। अरे बिटिया, भौजइवा हमसे लगा लियावा कर, मूड़ उड़ बंधाई लियावा कर, का है? हमहिन से जौन है बूढ़ बुढ़ापा में यहाँ बारन मा तेल लगवाए रही। अरे अम्मा, तुम लगाए दिन करो ना, तुम्हार बात दूसरी है। सासू मम्मी, ओ सासू मम्मी। हाँ रे पतोहिया, बोल। सासू मम्मी, हमरी मम्मी जौन है कि निमंत्रण नेवता दिहिन है, कहिन कि काली जौन है परसों भतीजे के मूड़न है, तो सब जन का चले के परी। हम का कहित रहन ना सासू मम्मी, उ हमार गहना जेवर सब निखार दियो तो पहिर के वही मा चली जाबे। अब फिर आए के लौट के फिर तुमका दे दिया, जमा कर दियाबे। अरे भौजी, अरे इतने गरु गरु गहना जेवर पहिर के इतनी गर्मी में यहाँ कहाँ गई हो, आए? ये आराम से धरे रह दिए, लोकल सोकल वाले माला झाला डारे रहा। हाँ छोटकी पतोहिया, हमार बिटिया ठीक है तो कहत है, का करे गर्मी में यहाँ इधर उधर पहिर के जइहा, तनी गर्मी में यहाँ तने गरु गरु गहना जेवर। हमार लिए हुआँ हेरा हेरा जाए तो ने तहनिन में यहाँ तब मेहरिया वेरिया तमाम अउती है तो ठीक नहीं, नहीं बित पहिरा बहिरा। देख लिहा दीदी, देख लिहा, गहना जेवर देख तो तैयार ही नहीं ना। अरे वो तो हम तुमसे पहले मैं बताए नहीं कि अब गहना जेवर गए अब न मिली है तुमका, लेकिन हमहू हार माने वाली नहीं, लई तो हम जाबे करब, देख लिया चाहे जौने तरीके से लई दीदी। ठीक है सासू मम्मी, अच्छा, गर्मी है तो कौनो बात ही नहीं ना, लोकल सोकल पहिर के चली जाबे। वो का कहित रहन ना, परसों आप लोग आयो नेवते में है, हमका जौन है जाए दिया, अम्मा बुलाई नहीं है मम्मी मई। अरे भौजी जातू नहीं, चली जा, बड़की भौजी तो हइये हैं, अपन जौन है काम धंधा करे खातिर। जा तुम अपन भैया का लेके चली जा, नेवता खाए आओ जाए। हम तो जाए रहन दीदी, आए परसों नेवता वेवता खाए, लेकिन गहना जेवर तो हम लइन के रहबे, चाहे जौने रूप में लई हम। चलो बहिनी, देख लियो, तुमहू कोशिश कर लियो। ई हमसे चालाकी दिखाई है, अब ई हमका जनती का है। ठीक है करिए रे बिटिया, टप्पा से बीच में बोल दिए। हाँ, कहूँ गहना जेवर लइ लियाते तो पता चला दियाबे ना करते। अरे अम्मा, ऐसे थोड़े तुम्हारी बिटिया बनी गए ना, तुमसे ज्यादा दिमाग हमारे। हाँ सासू मम्मी, इतने लड्डू बहुत हैं बांटे खातिन, होई गई हैं। हाँ रे पतोहिया, ठीक है, जा, एक परात लड्डू अब अंदर बन के धरवाई दीनी गए, एक परात होई गई हैं। अपन जे जकऊ मुड़ने मइहाँ जब जाई तो बैना के रूप में यहाँ दे दीन जाई बाद में। अरे बहिनीवा, तो बिटिया नहीं आई अबे तक का नेवता खाए, सारे रिश्तेदार आई गए हैं। अउती हमारी नंद आई काहे नहीं रे बहिन, तो बात भई। देख हमार बिटिया आई गई, आवा बिटिया आओ। नंद रानी गोड़ छुई। अरे नंदोई जे हुआँ का खड़े, आओ बैठो है, पानी पत्ता पियो है। आओ बिटिया, निकी तरह रही है, सास वास नहीं आई तुम्हारी? सासू मम्मी गोड़ छुई। खुश रहा दामाद बाबू, नीके रहा, बने रहा। अम्मा का नहीं लायो? सब जनी पारा होइहैं नेवते के दिन। नमस्ते मौसी। अरे पहचान तो गई बिटिया, नमस्ते नमस्ते। अरे बच्चा, गहना जेवर नहीं कुछ पहिरी वहिरी के आई, ओढ़ी के आई है। अब जौन है तुम्हारे घर में मेहमान आज से चालू होई गए। अब नई नई नवेली शादी भई, गहना जेवर तो पहिर के आवे के चाही। देख ली मौसी बोल रही ना, ई सब कहित रहन कि सासू मम्मी की हमका दे दियो गहना जेवर। का भा बिटिया, सास तुम्हार गहना वहना धरे हैं का, दिहिन नहीं का पहिरे वाढ़े का? अरे धरे हैं तो ठीक है, यही बूढ़ पुरनिया मनई पुरखा प्रधान ही धरे के चाही, लेकिन जहाँ नेवता हकारी का बात, जहाँ तो दियन का चाही। यस कैसे बच्ची काजल तुम्हारी सास जौन है गहना जेवर धरे, तुम कहे नहीं दामाद बाबू, तुम पाहुन कहे नहीं है कि हमारी दुल्हनी के गहना जेवर दियो पहिरे ओढ़ के जाए का, फिर यहाँ चार ठे मेहरिया काल से अब शुरू है सब, हैं? का कहिए देखिए तो, अब नई नवेली शादी भई, तुमका खुदे सोचे के चाही पाहुन, ऐसे न लेके हमारी बिटिया के चले आयो। अच्छा ठीक है, तुम पंचे आपस में यहाँ बोल बतलाई लियो, हमका चले दियो हियाँ। का जानी गहना जेवर पे यहाँ का रखा रहत मेहरियन के। रुकी जाओ, हम कही थे। हमका 1 मिनट नहीं रुकत ई बीत के ससुरारी मइहाँ, जौन अउते आवत सबका खौहाए लाग, ना चाह दीन का ना पानी नाश्ता, अउते आवत चिल्लाव शुरू। का रे बिटिया, कौनो बात बतकही भय का सास से? नहीं अम्मा, सास से कौनो बात बतकही नहीं भय, लेकिन हमरी जेठानी के गहना जेवर धर लिहिन एक बार, तो दिए के नियत नहीं ना, हमरी धर लिहिन तब दिया है ना। काहे से हमरी जेठानी पहिले न बताई दिहिन ना कि गलती करे दे दिहो, वो तो हम अपने कानन से सुनेन तब हम विश्वास करेन, नहीं हम अपनी जेठानी के बात पर विश्वास ना करी। ऐसा का कही दिन तुम्हारी सास, ऐसे कैसे न दिया है गहना जेवर? दिया का ना चाहिए, बियाह शादी करती पतोहियन के तो ऐसे कौ गहना जेवर धरे रहत है? आखिर शादी बियाह में मनई नेवता हकारी पहिरावत नहीं ना अपनी पतोहियन का। अरे मौसी, तुम नहीं समझतू, हमरे घर के लीला बहुत खराब है। अब का बताई, हमरी नंद है एक जनी, ब्याह का बैठी है, हमरे सामान सारा गहना जेवर चीज बत्ता धई लीन बियाहे के, आ बड़कई जनी तो हमरे धरेन है। आ कहती हमरी सास, आ कि जब उन्हें बिटिया के बियाह करिहैं तो वही बिटिया अपने कै मइहाँ, बियाहे मइहाँ हमरी सामान, हमरी बड़कई जेठानी का, दुई जन के सामान अपनी बिटिया का दई दिया है। बस यह है उनका इरादा। अब का करी, कसक निकारी? काली खूब हाथ पैर जोड़ेन कि हमका दई दियो मइके जाए के नेवते में पहिरे का। आ नंद हमरी सास दुई जनी मिलके नहीं दीन तो नहीं दीन। कहिन जाओ का करिहो गर्मी मइहाँ अतने गरु गरु पहिर के, हे लोकल सोकर पहिर के चली जाओ। ये तो काम खराब है, ये करिन। हमरी सासू मम्मी है, तो नहीं तो कबो नहीं आते कि हमार गहना जेवर मांगिन, हमहिन धरे रही। चलो मान लियो तुम्हारी सास लई लीन, तो कम से कम नेवता हकारी में तो दियन का चाहिए, का नहीं सासू मम्मी? वो तो हइये पतोहिया दे, हम तोर गहना जेवर कबो नहीं मांगिन आज तक का। अब बस यह सब जने सोचो कि कस निकरवाई। तुम्हारी मौसी जौन तुम दिहा रहा है लाकिट, वहाँ लाकिट धर लीन, बुआ अंगूठी दीन ना, वहाँ धर लीन, और जौन अम्मा तुम दिहा रहा काने के झाला, वहाँ धर लीन। आ हमें मइके के तो धरिन लीन, ससुरे के तो धरिन लीन, मइके के धर लीन सब। का करे रे बहिनीवा, कुछ सोच रे पतोहिया, कसक निकरवावे बिटिया का सामान। सासू मम्मी, हमार कहा मानो तो हमरे पास एक बम्पर आइडिया है नंदरानी। हाँ, वही हिसाब से तुम्हारा गहना जेवर एकदम निखर आई। कौन आइडिया भौजी, बताइहो जरा? देखा नंदरानी, मौसी के एक ठे लड़िका है, इनका कहि दियो रिश्ता लइके जाए तुम्हारे घरे। आ बिटिया तो तुम्हारा नंद काम करता है ये, अब कइ लिए बियाह, अब बियाह कइ लिया है तो इन्हें मौसी के घरे तुम्हारी जेठानी गहना जेवर आई जरूर। आ लौटार के जब इनके घर में आ जाए तो मौसी जौन है तुमका तुम्हारा गहना जेवर वापस कर दिए तुम्हारी जेठानी के। अब बैठे फिर इनकी नंद छुच्छे खल्ले, तब उनका लागे एहसास हुए कि हमार गहना जेवर धर लीन। जौनी तना तुम्हारी सास तुम्हारे साथे करीन है, वही तना जौन है तुम्हारी नंद के साथे करे मौसी। तो गलती का एहसास हुए सासों का, तुम्हारी नंदों का। वाह रे हमरे बहिनी का पतोहिया, का दिमाग है तोरे अंदर। ठीक है, हाँ, हम कजलिया के लिए तो कुछ भी करे के तैयार। कजलिया का बचपने में पालेन पोसेन, मौसी रहेन वही की अकेलौती मौसी न अकेली मौसी। हमार बेटा बियाहे लाग का है, यही के नंद से बियाह रिश्ता तय करी, तब यही के सामान वापस आई, आ जौन है कि इनके जेठानी को वापस देवाई दई। Thank you मौसी, रिश्ते के लिए तैयार होइ गई। बाकी तो कौनो कमी नहीं हमरे नंद में, काम करता सब कुछ है। का जौन तुम पंचे सोच रही है संभव है? कहूँ ऐसा ना हुआ या राजनीति जान जाए सब। अरे सासू मम्मी, चिंता काहे करतू, कऊ कुछ ना जानी। नंदोई जी चले न गए हियाँ से। हाँ, अब कऊ कुछ थोड़े जानी, बस यह मूड़न होइ जाए, वही के बाद इनके घर रिश्ता लइके जाओ मौसी तुम। ठीक है मौसी, रिश्ता लइके जाए, जस कही तो वैसे करो, पूरी शादी अच्छे से कर लियो, गहना जेवर मिल जइहैं। अब वही तना करो, जैसे काजल नंद के साथ करिन है इनकी सास, वही तना तुम गहना जेवर मांगो उनसे फिर। नहीं, नहीं, ठीक है कहे हो। का सोची रही अम्मा? अरे सोची था तो गहना जेवर मिलिन गवा, सारी तैयारी होई गई, बस अच्छा सा रिश्ता मिल जाए तोरे लिए, कहेन तो है सब रिश्तेदारी मइहाँ। अरे समधिन, टेंशन लिए कौनो जरूरत नहीं अपनी बिटिया के, बस समझो रिश्ता मिलेगा। अरे वाह समधिन, हाँ छोटका की मौसी आई तुम तो, एकदम सही पहचानी हो है। हाँ समधिन। अरे सासू मम्मी, मौसी कहिन कि हमका तुम्हारी सासू मम्मी से कुछ बात करे के है, तो हम कहेन चलो फिर, तो हमरे साथे वापस मलौटी तो रहन तो यऊ चली आई। अरे समधिन, तुमका नेवता करे आवे के चाहत रही, का करी समधिन, हियाँ भैंसी वैसी रही तो हम कहेन चलो छोटका तो गावे भई हैं, आ बेटौना हमार गावा, कौनो दिक्कत नहीं रही। बैठे समधिन, पानी वानी ले आ रही है पतोहिया, पानी वानी ले, बैग वैग रखी दे, मौसी का बना के शरबत अरबत पिया है। अरे नहीं समधिन, हमार बात सुन लियो, हम ज्यादा टाइम रुके वाली नहीं, बस 10 मिनट खातिर नहीं आए ना, हम कहेन यही रतवा के अपने घरे जाए रहन, ला तुमसे मुलाकात कर लई। पानी पत्ता हम पी के आए समधिन, अब रतवा मइहाँ अब एक एक गिलास गन्ना का जूस पी के आए। अच्छा तो समधिन बैठ जाती, 5 मिनट बात कर लई बस। बता समधिन, बता। उ का है ना समधिन, हमार अकेला बेटवा है, आ 10 बीघा खेती है, आ लड़िकवा जौन है अच्छा खासा कमाई लिया था 10-15 हजार महीने का। करा चाहे तो अपनी बिटिया का बियाह हमरे घरे कर दियो, आ कौनो दिक्कत नहीं, घर द्वार दो मंजिला बना है हमार, कौनो परेशानी नहीं, घर के अंदर रही, ना खेते जाए के ना हारे, ना हरहा चौवा कुछ नहीं पाले हन। तो हम कहन कि तुम्हार बिटिया, हम कहन कि नंद रही काजल के, तो हम कहन कह दियो हमरे साथे, घर के बात घर ही में रह जाई। हो, अच्छा, अच्छा, तुम्हार एक लड़िका, हमका नहीं पता रही। नहीं तो अच्छी बात, बढ़िया है, घर के रिश्ता घर ही में रह जाए। ठीक है ठाक है, कौनो वहाँ दिक्कत थोड़े, 8-10 बीघा खेती है, लड़िकवा कमात धमात, हमका कौनो दिक्कत नहीं, यही तन के रिश्ता ढूंढते रहन। अरे छोटका, ई सब का है? चुपा रहो दीदी, बस सुने रहो, लेकिन अपनी नंद का तो जनतू है, कई विध के घमंडिन। अरे ठीक है, बियाह होइ जाई तो सब सुधर जइहैं। अरे भौजी, तुम हमरी खातिर ना इतना अच्छा रिश्ता ढूंढ के लाई अपने मौसी के यहाँ से। अरे बस भौजी, लड़िका जल्दी से मिलाई दियो, घर दुआर दू मंजिला बना, हमका तो बढ़िया अकेली रहबे, न देवरान न जेठान। हाँ हाँ, काहे नहीं, काल भैया अइहैं, मुलाकात कइ लिहा अपन सामने सामने से। तो फिर ठीक है समधिन, अपन लड़के लड़िका देख लिए अपना, तय तारा कर लिए, हमार तुम्हार तो पक्की है ये बात। अब हमका चलइ दियो, यही रत्तवा से जाइत है, अपन जौन है कि टेम्पू सम्पू मिलिहैं पकड़ लियाबे। अरे समधिन, अति बढ़िया खुशखबरी सुनायो है। चलो पहिले से तो समधिन रहबे भई, डबल डबल समधिनी बनी गई। आ ती मुँह मीठा कइ लियो। लया रे पतोहिया, चाहवा बनाए के लया। अरे नाही समधिन, चाहवा ना चाहिए, हमका चलइ दियो। ठीक है बिटिया, हमका चलइ दियो, काल अपना जौन है भैया का पठौबे, अपना बातचीत कर लिहा आपस में। सासू मम्मी, पाए लागी। चलो ठीक है मौसी, जौन है भैया का पठाई दी, अपन बातचीत होइ जाई इनके पंचन के आपस में, परसंगी परसंगा कर लिया है। ठीक है बिटिया, टेंशन ना लिया, पसंद काहे ना, इतनी बढ़िया तो ननद है। आज भौजी तुमसे हम बहुत खुश है ना। काहे नहीं खुश होइ लियो, जितना खुश हुए क होए, बाद में पता चली तुमका। का कहे भौजी, कुछ कहे का? हमरी छोटका का खेल समझ में नहीं आवा हमका। हे भौजी, आज हम खाना बनाए खउबे सबका, ठीक है? हम सबका जौन है खीर बनाए के खवाइत है। का छोटका, हमका कुछ समझ में मामला आवा नहीं, समझो ना, बाद में यहाँ सीधा सरप्राइज मिली तुमका। चलो फाइनली हमरे बिटिया का रिश्ता तय होइगा, अच्छा घर द्वार, अच्छा लड़का मिल गवा, और रिश्तेदारी में ठीक है, जाना बूझा रिश्ता। परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे। अब मजा आई, मजा जी खइहैं अबे मौसी, हमरी नंद से गहना जेवर लइ लिहिन। आओ, तुम्हारा स्वागत है। चलो चलो पतोहिया, चलो अंदर भीतरे बैठा चले, घाम बहुत ज्यादा है, परछन वरछन होइ गए। चल चल भीतरे लेके चलो। मौसी, जैसन पतोहिया तुम्हार अंदर आवा भीतरे, जैसे ना गहना जेवर मांग लियो, आ मांग के हमरी नंद का दइ दियो होई के, जेठानी वाला जेठानी के लौटार दियो होई के। समझ गई मौसी? जैसे हमार पंचन के प्लान के बात भय रहे, पूरा प्लान वैसे चल रहा। बड़ी आई रहे हमरी नंद के गहना जेवर छीने। चलो ठीक है भाई, भीतरे आवे तो दियो। हेलो, हेलो, हाँ हाँ, आई गए दुलहिनी, आई गए भीतरे, अब बस बैठे वाली है। बस अपने प्लान पर यहाँ अपने सक्सेसफुल हुए वाले हैं नंद रानी। टेंशन ना लियो, तुम्हारा गहना जेवर, तुम्हारा जेठानी के, सबका मिल जाई वापस। हाँ मौसी, गई भीतरे जहाँ दुलहिनी है, हमहू जाई देखी जाए, देखी तो जाए अपनी नंद के नंद का। ए दीदी, चलो चली मौसी खिया, आ सास से बताई दीन जे बजारे जाई था, आ लइ आवा जाए दुई जनी अपन अपन गहना जेवर। अबे मौसी लइके रखे वाली है, अबे हमारे भौजी से बात है भाई, बस अबे लइके मांग के रख लिया है, जैसे मौसी हमका दइ दिया है, और तुम्हारा वाली तुमका मिल जाए, हमारा वाली हमका, लइके चला आवा जाए। पतोहिया रे, काम धंधा कइले फैला परा बिया घर रहा। हे सासू मम्मी, हम ती बजारे तक का होए, फिर आई थे, काम धंधा तो करेन का हमहिन पंचन का। अच्छा ठीक है, जा तू तो जाओ है। चलो देखो, अब तो सासू मम्मी मानी गई, फटाफट चलो लेके आई अपन सामान। चलो आ जाओ फिर। ला पतोहिया ला, हम संभाल के रख दियाबे, ठीक है? ठीक है सासू मम्मी, ठीक है, रख दिया जाए। एक बार लइ लइ, फिर बताई नहीं कहूँ, फिर तो ई पाए भाई हमसे गहना जेवर। कहूँ अस्तन न हुए, यौ लइ ली हमरी अम्मा की तरह तो न दिए। चल पतोहिया, हम रखी के आई थे सारी सामान, चीज बात। आ ना बैठा हुआ है तू पंचे, लेकिन भीतरे ना जाए, भीतरे जइहे तो पूरी राज काज पता चल जाई तुम्हारी नंद का। अरे नाही भौजी, हियाँ ठीक है, भीतरे जाबे तो हमार नंद जान जाई फिर। हाँ, चुप्पे मौसी लावे सामान, आ चुप्पे हमका पंचन के हिठे पकड़ाई दी, हम पंचे ही सही से लौट जाई। लौटी नहीं है मौसी, बस गई रहे भीतरे जौन है सामान मांगे अपनी पतोहिया से। चलो फाइनली आज तो हमार पंचन के सामान मिल जाई का नहीं, छोटका के वजह से इतना बड़ा प्लान सक्सेसफुल हो जाई, हमार पंचन के सामान मिल जाई। आई गई मौसी। का मौसी, मिल गए सामान? हाँ हाँ, मिली काहे ना, मिली गए। हमार पतोहिया है तो हमका सामान ना दई, वही की सास आहिन हम। वही तो कहा मौसी, अब सास बनी होता तो तुम्हारा कहा मनबई करी। लाओ अच्छा, हमारी नंद का सामान वापस कर दियो, उनकी जेठानी को वापस कर दियो। हाँ मौसी, दियो जल्दी, हम यही खातिर भीतरे नहीं आना, हम कहना हम भीतरे उबे तो हमार नंद जान जाए, हम पंचे ठेस लेके लौटी जाई। कौन सामान? कौनो सामान अमान न मिली तुमका पंचन का। अब वह सामान चीज बत गहना जेवर हमरे घरे आइगा है, चाहे वह तुम्हारी जेठानी का काजल, चाहे वह तुम्हारा। अब हमें जौन है कि पतोह हमरे हवाले कर दीस, मने अब हमार होई गए। अब ना पतोह का मिली, ना तुमका मिली काजल, ना तुम्हारी जेठानी के सामान, तुम्हारी जेठानी का मिली। अब वो हमरे घरे आइगा, हमरे घर में धरी रह दी चुपचाप। अरे लेकिन मौसी ऐसे कैसे? पूरा प्लान तो बनाए, पूरा शादी करवाए दीन अपनी नंद के तुम्हारे घरे खाली सामान खातिन। तुमका का लागे कि शादी करवाए दी अपनी नंद के तो तुम्हारा सामान मिल जाई? यही खातिर तो हम शादी करेन कि हमका दे दी तुम्हारी जेठानी का तुम्हारा सामान चीज बत्ता हमरे घरे आई जाए। हाँ, हमार घर ती जौन है कि रुपया पैसा वाला हो जाई, हमरे लगे सामान धरी रही तो हमार पतोहिया हमरे इशारे पर नाची। अब जाओ, वह पीछे से गली लागी, अपने अपने घर के रत्ता नापत जाओ सब जनी। देखा बहिनी, हमारी मौसी हमार निकरि गे धोखेबाज। आजकल रुपया पैसा गहना जेवर के ऊपर कहू के नियत फिसल सकत। का मौसी, का महतारी?